हे भैया। अरे देखाओ भैया। अरे यार। और है भैया। अरे यार, भौजी। आवा रे, आवा, आवा। आज गांव भर से चंदा लेत बा। बोला भारत माता की जय। दुर्गा माई, दुर्गा मैया की जय। आधी रोटी खाएंगे। अरे मैहर की भवानी। बोला दुर्गा मैया की जय। शारदा माता की। I love the chase and the hunt, and I set the अरे आवा रे आवा, कब तक चंदा कटबा सारे? 10 दिन तक तोहन चंदा ही कटबा का है? हाँ। आज लास्ट दिन है भैया। सुन, चिंटुआ, मिंटुआ, रोहित, पबलू, पिंटू, सिंटू, जितना लोग हैं न। भैया, नोचन खरोचन। हाँ, हाँ, लोचन खरोचन, 251 रुपया कटे चाहे। हाँ, हाँ, सबका चंदा कटी अब की। एक्को जिने के छोड़े ना। केहू के नाहीं, हे। हाउ संवरकी भौजी के पहले चंदवा काट लियो। हाँ, हाँ। हाँ। तू ससुर संवरका भौजी के पीछे अरे यार, पड़ा है। पर साल नाहीं दिए रहे, तब कहा थी। नहीं, हम कुल जाने थे। ज्यादा हाँ, चला, चला, चला। प्रेम से बोलो, प्रेम से बोलो। अरे, जब तक मैया का नाम रहेगा, तब तक सूरज चाँद रहेगा। अरे, जब तक सूरज चाँद रहेगा, मैया जी का नाम रहेगा। अच्छा, हाँ, हाँ। बसिया खा लेबा, सुबेरे सुबेरे दिमाग काम नाहीं करी तोहार। ए, सुन। हाँ। देख, इधर, इधर आओ तुम, इधर आओ, खड़ा हो। देख, गाँव में आ गया है हम सब। अब यहाँ से मिंकू, सिंकू, गजोधर, जितना जने है भैया, सब जने दो दो, तीन तीन जने बट जाए और एक घर से चंदा लेके आवे। केहू घर छोड़ा जिन जा। हाँ। हाँ, अब जेकर लिहा काट लिहा। हाँ, जा, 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 जा। निकल, जा, निकल, जा, निकल, जा। जा, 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 जा। ए भैया, चला, हूँ मांग लिहा जा तनी। का भैया, देबे? का लेबे? अरे चंदा माता रानी के। कैसन चंदा? अरे दुर्गा जी आ रहा बहन गाँव में। अरे तू फिर चंदा मांगा था, धंधा बनाए ले खाए के। ना, हम कुछ ना जानी, तो हमें चाहे चंदा। ना बा चंदा, जा। अरे हम आए भाई लेके, बिना ले ना जाब। अरे हम देबे नहीं। अरे तू ना देबे, भौजी से ले ले। हाँ, जा ले ले भौजी से। अरे जा देखा, देखा। अरे बस नहीं, अरे यार, बहकावा मत, अगलो साल ऐसे बहकाए दे रहा है। अगले साल लॉकडाउन लग गया रहा। अरे ते दहिया ते दे, लॉकडाउन जौन बीत गया, बीत गया। ए दहिया पर ही दे, बिना लेहे हम ना जा। अरे हम देबन करब, हमें खाए बदे खुदे ना है, तोहे कहाँ दे? अरे भैया, दुकान ते डाले बा है। अरे दुकान डाले का बा, हम ही खाई। अरे यार, तू ना देबे, हम भौजी से ले ले। जा, जा, ओरे बाहिन, ओरे मांग ले। हाँ, जा, चल, चल, जा। चल। माई पाला की। चला चंदा ना आज हमरे घर। माई। अरे, अरे, अरे माई, चंदवा दे दे, अगले साल मत नहीं दे रहा हूँ। अरे मारत का हो जीबू? दुर्गा माई का आशीर्वाद लेबू जीबू माई। दे भाई, चला जो, चला, तू चंदा मांग। अरे माई, दई दे, जौन पड़उआ बेचे रहू, पैसवा कुल का करू? विश्वकर्मा बाबा पूजा में लगा दिया, कहाँ बा? हला लेके जा दे केला सेला। अब है माई, परसोइया जौन भैंसिया बेचे रहू, का करू पैसवा? दे दिया सुनारे के आगे कि यहाँ गए। आए दौ पारी करू माई, हम ना देबे, दौ पारी कथू ना दे, दई द माई पैसवा। ए भाई, वहाँ से बहुत दिन आन विश्वकर्मा बाबा। अरे माई, दे दे, आजे देबू रे, उ दिनवे देबू तो आधे ही दे दे। नहीं, आजे ही लेके जा, तो वहाँ लेके उठाए जा, पूजा करे, भूख लगावे, खाई का, खाना नहीं लेके आया। चलो भाई। चलो, ना दे माई, जाए दे। चला दूसरे के चलो। चलो। चला दूसरे के चलो। चलो दूसरे के चलो। प्रेम से बोलो, जय माता दी, जय माता दी, जय माता दी। के बा हो बाबू? बाहरे आवा हो बाबू, के बा? चंदा उंदा दिबा दुर्गा माई के? चंदा रे, रोजा तोन्हरे चंदा मांगत है से। दुर्गा माई बैठी हैं। अरे रोज तोन्हे चंदा मांग मांग ले जाबे, टाफी, बिस्कुट, नमकीन, कुरकुरे खाबे तोन्हने। अरे ऐसे कहा था, हमने चंदा मांगे जाते, दुर्गा माई बैठी हैं। अरे यहाँ खावे का लालच पड़ा बाटे, तोन्हे चंदा कहाँ से रोज रोज देवाए? एक्को चंदा फंदा ना मिले, चलो भागा तोन्हे, भागा यहाँ से। अरे, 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 भैया, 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 अरे, अरे, कहाँ? साल भरे के त्योहार है, कहाँ घुसा जात है तू? पालागी, पालागी, पालागी। पालागी, पालागी। केथा बिना तू सबे आज गोल ले पड़ा था, कबहूँ तो पड़बे नाहीं करत गा। अरे, ऐसे हाल चाल लेवे आपके चली आवल। अच्छा, और हाल बतावा, तबीयत पानी ठीक बा? हाँ, ठीक बा तबीयत पानी। और खेती बाड़ी सब बढ़िया चलत है ना? का खेती बाड़ी होए, कुल गाय गोरू चरना था, साँड़ छूटा हन जौन बटे। गाय गोरू, अरे उ तो सबका चरत हन। एक ठो बात रहल। आशीर्वाद ले आई है हम सब। हाँ। आशीर्वाद ठीक बा, ठीक बा। नहीं, ये आशीर्वाद ना है। हाँ। अरे चंदा, चंदा, जैसे दुर्गा जी बैठावत ही ना हमन के। अब है लड़कन के भगावा हो, उन्होंने आए रहन चंदा मांगे जौन बटे, तू सब फिर आई जात गया। अरे देखा चाचा, साल भर में एक दिन दिन आवाला। हाँ। अब वहू में अगर तू प्रसाद ना लेबा तो बतावा कौन जिंदगी मिली फिर? अरे दुर्गा जी गुस्सू हो, 100 रुपया, 150 जवन तोहरे हो, हम कुछ कहब नहीं। देखा भौजी टोकवा ओकवा छोड़ के ले आवा। देख ले, देख ले, जब हम देख ले, हुई 100 रुपया। 100 रुपया ही बाटे हमरे पास, उहो तोहे सबके दे दे। अरे बहुत बा, निकाला, निकाला, अरे निकाला पर। अरे बहुत दी है माता रानी आपके, बस उतना खाली दे दे हमन की। अरे हमें चेक का करते अलावा। जौने जमाने का, वही जमाने के नोट दे है। अरे चली, चली। नोट ही कुल चला था, यह कुल लिख, लिख, लिख। ठीक बा, लिख। त्रिभुवन 101 नगद। अरे यार, पेना तो लइबे ना किए यार। अरे यार, घरे छूट गइल तो का करी हम? इहे कोनन की ही हरकते की वजह से ना सबके भरोसा उठ गया बा। चंदा के चक्कर में ना दारू गांजा पियत हन, पेन ले होते तो सब विश्वास ना करते न। करे पेना तो उनके ना लाला। नहीं भैया, पेन तो ना ले हम। सार मार खिया डाला तो हमें, भग। ठीक है चाचा, अच्छा जय राम जी। अरे हमार पैसवा तब दे दे। अरे लिख, लिख, लिख। हाँ, लिख, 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 लिख। ए, हऊ यार, ललन के यहाँ छूट गइल यार। ललन के यहाँ? हाँ। भलन के यहाँ मिला बा ना? हाँ, कहाँ मिलल? चले, चले। अरे भैया, जय राम जी की। अरे भैया, जय राम, जय राम। जय राम, जय राम। और भैया? अरे सुने, आज तू जाए वाला रहा सऊदी। अरे हाँ यार, भाई निकला 2 घंटा बाद। अच्छा, अच्छा। भैया, देखा तनी नवरात्रि के चंदा वा दे देता कुछ तो भाई। चंदा काटे जाते का तू सबे? हाँ भाई। हाँ, अच्छा। अब देखा बा, हर साल काटल जाला है, उ साल काट लिहल जाता भाई। अब जनता कहाँ है। पंडाल हो भैया ई? ई भैया यहीं खो। मानिकपुर, मानिकपुर पंडाल। मानिकपुर, परसीपुर। अच्छा, अच्छा। गाँव का आदमी तू चिंता ना, सऊदी रहत भाई, का चिन्हबा? अरे। हर साल भौजी थिमाई देथिन सब। अरे भैया, वो बात नाहीं बा, ई बात बाटे कि पर्चिया कहाँ का, मतलब कौने पंडाल का पर्चिया है? अरे अब तोहरे गाँव में खाऊ भाई। हाँ। चलो, चलो, काट लो भाई, 200 रुपया काट लो। हो। लिखा। हाँ। हर साल भौजी ऐसे 200-500 निकाल के दे देत रहे, दुबई के पैसा हो ना। अरे अब भौजी के बतिया तोहरे घरे से कभऊ शिकायत ना आई चंदा बिना यार। ला भैया। इतना पैसा लेत है। हाँ। अच्छा। साल मानिकपुर का पंडाल एक नंबर को चला चाहिए। अरे एक नंबर, अब कौनो दिक्कत ना हो भैया। हाँ। चला, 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 चला। जय माता दी भैया, जय माता दी। अरे भौजी के मारा कहवा का जरा। ए भैया। अरे देखाओ भैया। अरे यार। और भैया। अरे यार, आओ भौजी। मार, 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 मार। भौजी, हाँ। दो, दो, दो। ए, रुका, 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 रुका। अरे भौजी, आई धरा, पहले हम बताई। हम जाथी हौदी भरे। अरे यार, भैया गइलन सऊदी, तुहें थमा गइलन हौदी, तू छोड़ा, कुल बताई। पहले तू सबे दूरी से बात करा। अरे दूरी अरे से। भौजी पालागी, हमहू हई। ऊ के है भैया? अरे चिन्हत नाई, तोहर छोटकू देवर। हम का जाने छोटकू देवर के। अरे तू तो ऐसन भागत ही जैसे तोहार जेठ भसुर लगत है। अरे हमन के कुछ करे ना आइली, चंदा मांगे आइली। कौनो नया धंधा खोले रहे का? अरे यार, समझावा यार अरे तू। भौजी, तू चंदा का देत हऊ? आधा 100 में 50 रुपये तो तू लीले ले जात हऊ वापस। दे हर 100 रुपये निकाला चंदा दुर्गा माई के, अगली बार ना दे रहू। हाँ, पिंकी के माई दी, रिंकी के माई दीन, हाँ, राम नरेश देहन, सब देहन, तू काहे नहीं दे भौजी? हम का कर? अरे सब देहे, हम ना दे चंदा। भैया कहाँ हैं? भैया गए हैं परदेस। ई एक कहेलू हमरे सऊदी कमाई बा, 100 ठो रुपया चंदा ना दे पावत हिउ। हाँ, का करबी पैसवा कुल? ना ये रे ले जाबी। दे 100 ठो रुपया दे पहले बताई। नहीं खाब को वाले। नहीं ये रे नहीं ले जाब। अरे भौजी जवन रक्षाबंधनवा के अपने भैया के यहाँ पाए हऊ लिया के दे, तू काहे न गप से 100 रुपया? भाग गया नहीं दे, दे जरूर नाती ना। चढ़ले लात मारब भाई। अरे का भौजी इतनी सुंदर हऊ। तू कौन? अरे भैया, अरे भैया, भैया। का ना चिल्हर पाने हैं? इन्होंने चंदा मांगा था हमसे। कहो। तो हमें का दिया, चंदा दिया है ना कि खरपतवार दिया है? नहीं, जात रहे बस ऐसे भौजी मिल गई ना, ऐसे पा लागी, वो लगी हाल चाल ले बिना रुक गए भाई, चंदा कहाँ मांगत है? का कहत रहे रे? जबरी छेड़ा थे हमके। छेड़ा थे रे, अरे। कहाँ गए रे? कहाँ गए रे उन्होंने रे? अरे दहिजरन के नाती उधर गए। अरे ई बताओ ता, तनी से काम खेते का चला गए, तो चार ठे मनई जुटाई के बतियाए लगे हैं। हम नहीं बतियात रहे, उन्होंने दहिजरन के नाती आले, "चंदा दे भौजी, चंदा दे।" तोर आदत बहुत खराब बा, समझे? जा, वो जा, दोनों है ना, उन्होंने तू है। जय माता दी भाई लोग, आप सबके शरद कॉमेडी जंक्शन टीम की तरफ से नवरात्र के बहुत बहुत शुभकामनाएं। भैया, अगर नवरात्र में के चंदा मांगे आवत है तो के चंदा जरूर देही भैया। साल भर के भैया त्योहार हउए हम सबका, ठीक बा? और वीडियो के लाइक शेयर जरूर करें। धन्यवाद। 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 धन्यवाद।